बस बैठ खाब, ना डोलब हम, बस बैठ के खाब, बस बैठ खाब, ना डोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। राम राम भैया, हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे हम आप सबके स्वागत करते ही। आज हम आप सब ताईं एक नई अवधी कविता लेके आए ही और नए टॉपिक पे। टॉपिक आटे प्राइवेट विद्यालय। यमन से बहुत जने आप सब प्राइवेट विद्यालय में पढ़े हुइहैं, तो अमन कुछ प्राइवेट विद्यालय ऐसन हैं जौन कि देश के शिक्षा के क्षेत्र में बहुत बेहतर काम करत हैं, और लेकिन कुछ प्राइवेट विद्यालय ऐसनो हैं जौन कि खाली कागजे पे नीक लागत हैं, कागजी काम खाली करत हैं और बाकी हकीकत कौनो ना है उनके पास। तो वैसे ये हमरे कविता में पंचू हैं, उनके जौन बाटे बहुत बिजनेस से उब गए हैं, तो वह सोचत हैं कि अब हम एक ठी विद्यालय खोलब, वही पे हमार कविता बाटे। तो आप सब सुना जाए और कविता पूरी सुनिए, बहुत मजा आए। सुना जाए। पंचुक मनमा बना विचार, पंचुक मनमा बना विचार, बहुत बेकार भय समो हमार। पंचुक मनमा बना विचार, बहुत बेकार भय समो हमार। बस मौन रहब ना बोलब हम, बस मौन रहब ना बोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। बस मौन रहब ना बोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। अब आगे का सोचत हिन पंचू? बड़ा बड़ा प्रचार छपौबे, बेटवा के नाव पे नाव धरौबे, बेटवा के नाव पे नाव रखिहैं स्कूले के। पर बड़ा बड़ा प्रचार छपौबे, बेटवा के नाव पे नाव धरौबे। बस बैठ खाब ना डोलब हम, बस बैठ के खाब, बस बैठ खाब ना डोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। और आगे सुना जाए पंचू का सोचत हैं कि लाइब्रेरी प्रोजेक्टर लागे, लाइब्रेरी प्रोजेक्टर लागे, जवन कि खाली कागजे में साजे, जवन कि खाली कागजे में साजे। पंखा कूलर वाईफाई, पंखा कूलर वाईफाई, प्रचार करब खूब हाई फाई, पंखा कूलर वाईफाई, प्रचार करब खूब हाई फाई। ई ईख उखुड़ ना छोलब हम, ई ईख उखुड़ ना छोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। कंटीन चले सब ड्रेस सिले, कंटीन चले सब ड्रेस सिले। पंचू सोचत हन कि कंटीन चले और ड्रेस सिले, सबसे प्राइवेट विद्यालय में जौन बाटे ड्रेस दो तीन मेर के होत, जैसे सोमवार मंगर के अलग, बुध बीफे के अलग, सूख शनिचर के अलग। तो इसे सोचत हन कि जौन ड्रेस व्रेस बा सब स्कूल में सिल जाए। कंटीन चले सब ड्रेस सिले, स्कूल के नाव पे मॉल खुले। मॉल जौन बाटे उ जगह होत है जहाँ हर एक चीज मिल जात है, जैसे सिनेमा हॉल, कपड़ा पहने के, खाए वाला, सब कुछ वहीं मिल जात है एक जगह पे। कंटीन चले सब ड्रेस सिले, स्कूल के नाव पे मॉल खुले, स्कूल के नाव पे मॉल खुले। विष के सब व्यापार रहे, विष के सब व्यापार रहे और बात से अमृत घोलब हम। विष के सब व्यापार रहे और बात से अमृत घोलब हम। अब एक विद्यालय खोलब हम, अब एक विद्यालय खोलब हम। धन्यवाद। और अगर यह कविता का आप सबका पार्ट 2 चाहत हुए तो कमेंट करके जरूर बतावा जाए और बाकी एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और जौन बाटे जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए और जौन बाटे आपके अपने प्राइवेट विद्यालय के जौन बाटे जौन अनुभव हुए ओका जरूर लिखा जाए, कोनो नया हुए तो हुक जोड़ब हम। और बाकी धन्यवाद आप सबके।